गोड़ही कटवही में इतना बिजी रही थे हम कि थक जाई थे। घरे ले, बहरे ले, गरुआरू बछुआरू, खेते ले, कुल अकेले हमहीं टहल करे के होत है। एकदम बहिनी, एकदम थक के पंचर होइ जाई थे। हाँ, करिहैया एकदम टूट के भूसी होइ जात है। दिन भर खेते में टहल करा, गरुआरी बछुआरू करा, फिर साँझे की आवा, चूल्ही में मूड़ी गाड़ा, सबके बनवा खियावा, फिर जहाँ बिस्तरा पड़ा पुट्ट से एकदम नींद आइ जात है झट से। फिर सबेर हन्न से होइ जात है, पता ही नाहीं चलते बहिनी। अब ये आज इतना थकाई लगा रहा, सोई गए रच के, मूड़े तेल धई गए, लुप से भिनसार होइ गवा। इतना दिन चढ़ गया, अब हमार कुछ टहलो नाहीं भवा। हाँ बहिनी, इन्हन बिचनवा देखा तो जब से ठंडिया लागल बा है, तब से मार सन्न सन्न जना दिनवे बीता जात है। 8 बजा, 9 बजा, 10 बजा, 11 बजा, लुप से साँझ होइ जात है। जैसे कौनो टहलिए नाहीं सहराते। अब अकेल जीव का का करे बहिनी, हमहू अकेले एकदम थक जाई थे। तो शरीर से भारी बा है, बैठे उठे में हमें दिक्कत होइ जात है, और हमरे ऊपर इतनी जिम्मेदारी टहल बा है कि पूछा मत। कह देखला बहिनी, अतना दिन चढ़िया, अबे यहाँ सोते बाहिन। दादा रे दादा, हमरो नींद लागत रहा बहिनी, लेकिन हम टहल करे के मारी उठ गए। बतावल बहिनी, सयान मेहरारू होइ गए हैं, लेकिन एको पैसा के सहूर नहीं बा है। अतना दिन चढ़िया, अबे तक ले सोई हैं। राती में हमरे लगे सोए नहीं, यहाँ देखा जैसे भिनौख भवा तो या बहरे आके कमरा ओढ़ के सोई बाहिन। इनके महारानी देखा जैसे कौनो चिंता फिकिर नाहीं बा है। इन्हें कौन दिक्कत बा बहिनी, इन्हें तो बना बनान मिले खाई, अपन खाली इधर उधर डिंग डांग करही। टेंशन तो हमरे माथे पे बा है ना, जिम्मेदारी हमहीं लेहे है। अब हाँ जहाँ बहिनी रचिक चाहे के लेट होइ जाए तो बूढ़ा हजारन गारी देत हिन। इन्हें कहीं बिटिया सयान होइ गई बा है, बियाह शादी करे लायक होइ गई बा है, तो कुछ गुण सहूर सिखाई। हम कुछ कहबो करी थे तो जाए के अपने महतारी से दाग रही, महतारी उनकर हजारन गारी देत है। या कह दे रची उठ के चूल्हा उल्हा पोत दे, हमरो टहलिया होइ जाए हाली से। बिट्टी, ए बिट्टी, बिट्टी हो? का हो भौजी, का खड़ी होके काव काव करे हो कपारे पे? अब हमें डिस्टर्ब ना करे, अब हमें नींद आवत, हमें सूते दे। अरे हे बिट्टी, हम ई कहा थे ना, हम जाते तनी बर्तनवा माजे, तनी तू उठ के चुलिया पोत दे तू रानी, आज बड़ा लेट होइ गयो हमहू उठे में, तनी हेल्प करा दे तू तो हमार उतलहली होइ जाते कमवा। समय लग जाए बर्तन माजे में, नहाए वहाए में, तो तनी उठ के जा चुलिया तनी पोती दे बहिनी। हाँ भौजी, जा तू बर्तनवा माजे, नहा धो, हम वहाँ चुलिया सहित देत है। तो बिट्टी भुलायु ना, उठ के तनी सहित दियो ना कि सोए रह जाए और हम नहा धो के आए तो देखिए उसे चूल्ही पड़ा हुआ है। हाँ भौजी, तू जा, हम बात सहित देबे, जा। चला दादा जना, एक टहल से तो हमें छुट्टी मिला, बिट्टी कहे हैं तो सहितवे करी। चली हाली बर्तन धोए के नहाए वहाए ले आई, फट से चाय वाय बनाई दे, ना बूढ़ा वहाँ गुहार लगाई दे ही, चहिया लियाओ रे मोटकी, चहिया लियाओ। त टोला मोहल्ला जान जाही कि बहन की चाहे न बनावा। अरे दादा रे दादा, लागत तो नहीं फोनवा आवत का? हाली से उठाई ले ना, हमरे से पहले के और उठा ले तो बवाल हो जाए घरे में। हेलो? हाँ, का होई? काहे इतना सवेरे फोन लगाई दिहे? ना, हमरे डरे लाग रहा था हमेशा। एक बारी मोबाइल लेके मुड़े लगे रख के हमेशा सोई थे। तो केहू दूसर केहू ना उठाई ले अचानक से तोहार फोनवा। जो के उठाई लेता तब हम का करबे? अरे रानी, बड़ा दिन होइ गया रहा तोहसे मिले। यही के मारी राती के हमरे नींद नाहीं आए, तोहरे याद में करवट बदलते ही रह गए। हाँ, तोहरे रात भर सोचते ही रहे। मिस you Rani, I miss you. यही के मारी हम सुबेरवे फोनवा लगाए दिए, हम मनव नाहीं लागत रहा बिना तोहसे बतुआए। राजा, हमरो निदिया नाहीं आवत रहा रतिया, लेकिन का करी, जनबे करत हमरे आगे पीछे दू दू तीन तीन ठे भौजाई बाहिन। और जो तनिको सुराग पाई जाए माँ भौजाइये ना, तो बड़ी दिक्कत होइ जाए हमरे और तोहरे लिए। एक तो तू राजा जी शादीशुदा है, स्कूले के बहाने हम आई थे वही बगिया में तोहसे मिले खातिर। स्कूले के टाइम पे हम बगिया में आई थे, दिन भर तोहरे साथे रही थे, जब छुट्टी के टाइम हो जात है तो हम घरे चली आई थे। तो अम्मा भौजी के लागत है कि बिट्टी स्कूले से पढ़ के आई हैं, जीत के आई हैं। उन्हें सब का मालूम कि हम अपने आशिक से मिले जाई थे। ई कुल के नाते तनी हमें डर लागत है। काले के हमरे मोबाइलिया में बैलेंसो खत्म भा रहा, तो कैसे हम तोरे लगे फोनवा लगाई? मारी हम फोनवा नाई लगाई पाए, तोरे लगा बतियो नाई कही पाए। थोड़ा आवत जात रहा थे सब घरे दुआरे ले बहरे ले, तो हमें डर लागत हमेशा। अब कतनो फसर फुसुर बतिया तबो सुनात नाई। सब यही घरे में आवत जात रहत हैं, भैया हैं, बाबू हैं, माई हैं, भौजिये बाहिन, तो यही कुल के हमें डर लाग रहा था हमेशा। कुल के नाते हम नाई बतियाए और ऊपर से हमार बैलेंसो खत्म हो गया रहा। तो बैलेंसो रहा हो तो जरूरे कोने अतरे जाए के तोसे बतुआ ले होई। अरे रानी, तोहरे में बैलेंसवा खत्म हो गया, लेकिन भौजी वाले में तो रहा। का बात करत है दादा, भौजी अपन मोबाइलवा अपने लग्गे लेके सोवत हिन। तो हम रात बिरात जाई थे, कैसे चोरी छिपा चोरवा लुकवाई के लेके आई थे, तो तोसे कोने अतरे बैठ के बतुआई थे। तोसे का बताई राजा, हमार भौजी जब सोवे लागत हिन ना, तो कुंभकर्ण के मती सोवत हिन। घर्र, घर्र, पो, पा, जब ऐसे नाक बाजे लागत है उनकर कुंभकर्ण नियर, दरवाजा पे खड़ी रही थे कि हाँ भौजी अब सोई गए हैं, एकदम निश्चिंत हो जाई थे, तब वो जाई थे। दुई आखर बोलबो करब भौजी, भौजी, तब जान जाब कि भौजी अब हमार गई। जाई थे उनके मुड़वारी लगे चुप्पे से मोबाइल ले आए के, तब तोसे बतुआई थे लगाई के। आज रात में भौजी का जानी काहे सोबे नाई किहिन, असर कसर करे रहिन, जगते रहिन। हम अगोरत अगोरत एकदम उबियाई गए, तो हम ठंडी लागत रहा, ओढ़ बीड़ के जाके मुड़वारी सोए लुढ़ियाई के। 12 बजे ले अगोरे रहे। हाँ, जब कौनो चारा ना मिला तो हम सोई गए। हाँ हो, कितना बैठी रही ठंडी में। अच्छा ठीक बा हमार रानी, तू टेंशन मत लो, अब्बे हम रिचार्ज करी थे तोरे मोबाइल में। 100 रुपया पैक वाला रिचार्ज हम डाली थे अब्बे। इतना 20-25 दिन चलबे करे। एकरे बाद कहीं कमाब उमाब, नाही तो चोरी चकारी इधर उधर से करब, भरवाए देब तोहरे मोबाइल में बैलेंस, टेंशन ना लिहू, ठीक है? ए राजा जी, तोहरे रहत बे हमें कौन टेंशन लेके जरूरत बा? दूसरे जगह बियाह कइके बहुत भारी गलती कइ दिहे। ए होता हमसे बियाह, कितना नीक रहत। तुम्हें ठंडी में तोहरे लगे हम तोहरे बाहों में रहित। अरे रानी, अब हम करबे का करी, जब हमार माई दादा जबरदस्ती दूसरे जगह बियाह कराए देहन, हम फंस गए फांसी के फंदा में, तब का करी? तो हमरे अस मेहरारू पाए होते ना तो तोहार जिंदगी बहुर गए होत। ना तोहे रात भर करवट बदले के पड़त ना हमके। हाँ, आराम से दोनों जने सोइत। लेकिन कौनो बात नाई, मेहरारू नाई है तो कम से कम गर्लफ्रेंड है तो सही। हम सबे भले का एक नाई हो पाए, लेकिन जिंदगी भर एक रहाई के। का हमार कहूँ बियाह हो जाए या तोहरे बियाह भले काहे न भवा है, हम सब हमेशा साथ रहब। राजा जी, टेंशन मत लिहे। अरे रे मोरे मैया रे, दादा रे दादा, आई देखा था भैया बाबू दीदी लोग, बिट्टी हमार पढ़ाई जात ही नहीं होता, बिट्टी जात ही पढ़ाई लिखे, तौन बिट्टी हमार देखा मिडिल फारत हईन, जात ही कलेक्टर बनाए। हमरे बुढ़ना कही हमार बिटिया खूब पढ़ाता मन लगाए के, पढ़ लिख के एक दिन हमार नाम रोशन करे, जज, कलेक्टर, आईएएस, पीसीएस, दरोगा बने। इधर देखा बहिनी इनकर लीला, जब तक जितते बाहिन बहिनी, कोनो दुई राय नाई बे एम्मा। दूसरे मर्दे से बतुआत हईन, दूसरे मर्दे से जात हईन मिले जुले। अरे तो ई भतरा काटी नुकुरवा एकदम कटवाए के धई देता हमार सबे के। कहतौ कोई शरम नाई लागत बहिनी, कैसे कहत है कि हम पढ़े के बहाने जाई थे, दिन भर बगिया में रही थे, जब छुट्टी के टाइम होत है तो घरे आई थे। माई भौजी सोचत हन कि हाँ, हमार बिट्टी, हमार रानी अब तो मिडिल फार के आए हैं। अरिया भर हुई अपने आशिक के साथे मचकुल्ला मारत हिन। हाँ, मजा मारत हिन भतार काटो। भाई, जो बुढ़ंची भतार काटी से जाए के कही ना, तो के यकीन ना होए। ए, हमरे ऊपर बुढ़ंची फायर हो जाए। ये कहे घरे हमरे बिटिया झूठ फुरा कलंक लगाए बदनाम करत हईन, देखे नाई चाहत हईन। हाँ, हेन तेन कुल मार बतियाए उल्टा सीधा। बुढ़िया कबहु ना सुने, ना आज सुने। वह बिटिया बिटिया माला जपत हिन, बिटिया लेके रात दिन गावत हिन, उठत हिन, बैठत हिन। अब हम करबे का करी बहिनी, हमरे कुछ समझे में नहीं आवता। अब भाई जब हम ना पीछे परी, वो तो बहिनी दिक्कत बा है। अरे हमरे झिनकुआ बप्पा के इज्जतिया जाए तो का हमार न जाए? उन्हीं के पिछवा ने हमें आई है। बहिनी हमरो जाए साथे साथे। अब तो हम यहाँ घरे के पतोह है, हैं? यहाँ घर के इज्जत सम्मान, हमरो तो इज्जत सम्मान है। बुढ़ंची के कवन असर पड़े वाला बा है, हैं? बुढ़ंची के तो कुल बीत बिताई गए, पक्का लाम भई बा है, जब चाहे तबे चुई जाए। अरे हमार सबे का अबे समय बा, राज बा है, हमें सबे के लेके उठे बैठे बा समाज में ना। यानी इनके पीछे हमें पड़े के पड़े और इनका पोल खोले के पड़े। हाँ, कुछ न कुछ जुगाड़ लगावे के पड़े। तबे भतरा काटी शादीशुदा मर्दे से बतुआ तो कहीं पेट न फुलाए के चली आवे। बहिनी तब हम कौने ओरी मुँह देखाउब सबके? अबे तो वाह वाह जीजी भई, जीजी जीजी, चारों ओर जीजी के नाम भवा बा है। तब सब का कही, अरे वह मोटकी के नंदिया, हाँ, बिन बियाहे के माई बन गई, पेट फुलाई ले, सेन तेन कुल एकदम। बहिनी का बताई, कहतो ना हमरे बनत है। अरे तो खाली सोच सोच के डर लागत बाटे। और ये देश के माई रंगरलिया मनावत हईन गैर मर्द के साथे, इन्हें डर लिहाज नाई बाटे। बहिनी, ऐसे तो काम न चले। दिन भर भतरा काटी पढ़ाई बहाने जात मचकुल्ला माने लवंडा के साथे। लड़का नाई ददई, ऊ ओकर बियाह शादी होइ गया, शादीशुदा हो तो मनसेधुए न भा, मनसेधु के साथे रंगरलिया मनावत हईन। बहिनी, जब हम बर्तनवा न लेके आई होइत उतलहली में, तो कैसे हम इनकर पूरा रासलीला जान पाई, कैसे सुन पाई इनकर करतूत? बोलाए बिट्टी बिट्टी तो हमें चोकरत है, का डिस्टर्ब करत है, नींद नाई पूरी भवा है। अबे देखा, फोने में कैसे मार बतुआवत बाहिन। ठीक बा है राजा, फोनवा रखा, हम चली तो फट से बुरुस उरुस कई के, चाय नाश्ता वास्ता कई के, हाली से तैयार होके निकली थे। यही तोसे बतुआत रहब ना तो हो जाए देर, देर हो जाए ना तो सब ये छानबीन करे लगी कि स्कूलवा के समय तो बीत गया, अब कहाँ जात हो बिट्टी? सब कहें कि दूसरी बेला जाए। हाँ, तो दिक्कत हो जाए। रखा फोनवा, हम आवत है तैयार उयार होके। हाँ, ठीक हो रानी, आवा जल्दी से। हाँ, हाँ, चला भतार काटो, चला, सस संवर के। जा, अय्यासी करे, हमहू आई थे पाछे पाछे। तोहार पोल ना हम खोल देत, हमार नाम जिज्जी नाई। कौन बिन बियाहे तोहार मर्दा भवा है, कौन गुल खियावत हो चुप्पे चुप्पे। ए महतारी बाप के आँखी में धूर झोंक सकत हूँ, भाई के आँखी में धूर झोंक सकत हूँ, लेकिन ये मोटका जिज्जी के आँखी में धूर नाई झोंक सकतू, करेठा गुठला भतार काटो। सन मत ला, चला सस संवर के, चला हमहू आवत है, तड़कता भड़कता हमहू न्यूज लेवे। मोटकी, ए मोटकी, ए कहाँ बाहर है, उछिन्न होइ गए का कि भवानी भखड़े में चली गए? ई टाइम होइ गए भैया, कुल्ला चाहे ना मिला हमके। मोटकी गदैया भैंसिया, ना तेस कहा थे जौने नकटिया से बूढ़ा चोकरा थे भैंसवन की नाई, तेस कहा थे उहे गटैया पकड़ के चाप देनी पूरी जाए। जिंदगी भर बोली बात कही ना निकले, टेंगना होइ जाए जौने। बुढ़ंची के नाते हमार घर कुल बिलात बा, बर्बाद होत बाटे। हाँ, न एकर बिटिया केहू कहा सुने, न ई बुढ़ंची केहू कहा सुने। चोला पे बैठे बैठे परधाइन भई रही, हकरा थी भैंसवन की नैया मोटकी मोटकी। हैं, हमसे ज्यादा खात हुई बुढ़ंचा बुढ़ाई दैया। दुई ठो रोटियां खा बपार होइ जात है हमार, हमार खाब नियर आवत है, मोटकी मोटकी करे भैंसी। बिटिया मेहरारू होई गई बा, गलचौरत है, लवंडा बेराए बा नैहरे में, वो शादीशुदा, रंगरलिया मनावत, पढ़ाई के नामे मिडिल फारत है भतरा काटो। न कहीं एक टहल करवाई बिटिया से, बुढ़ान जाते बाहिन। अरे ऐसे बिटिया कपारे पे जब मुँहते ना भुल्ला छूटे तब पता चले तोहरो। देखा दुनो मिली आपन पीछे आइन, कितना होशियार रहिन। हमरो बाँट दिए होते तो हमहू सुकून का रोटी खाइत, लेकिन नाही, मोटका के नसीब में सुकून का रोटी नाही बहाई। रात दिन उहे कचकच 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 लगा बा, माई बिटिया गड़पचरा बजावा। पर बहिनी, हमही बरधा भैंसा के नाईं खटित है, घरे ले, बहरे ले, गोरुआरी ले, बछुआरी ले, सब जगह है। अरे दाई, जब बाँटे के भवा बेला, त बर्तनवा नाई बा, चूल्हिया नाई बा, गैसवा नाई बाटे। बुढ़ंची बड़ी हुसियार रही। अब का करबै करी बहिनी, अब यहाँ घर के बड़ बड़कवा है, कुल जिम्मेदारी हमरे माथे मूड़े थोप उठा बाटे। कहिए हमहू के बाँट के धइ दे होते बुढ़ंची। हाँ बहिनी, हम इन्हन के शकल नाई देखे चाहे छछुन्नरियन के। हम खाली अपने मर्दे से हम पस्त बाही, मजबूर बाही और कित्थौ से नाई। मर्दे न किनारे होए बहिनी, त हम कैसे किनारे होइ जाई? मर्दा जिंदगी भर महतारी बहिन के लइके ढोएस, सुनेस महतारी बहिन के। तब तक ई छछुन्नरिया बैठी रहे नैहरे में, बुढ़ंची जियत रहे, तब तक अपने महतारी बहिन के सुनही। ए लौटबे रे मोटकी, अरे चहिया लइके अउबे भैंसिया गदहिया, चौधरा चाँड़ भई बा, घर में खाई खाई बैठी बा गदहियस। भैंसिया, सुन रे मोटकी। आवत है बुढ़ंचा, का बैठे बैठे गटई चीरे हो, चल चोकरा थो पड़वा के नाई। बिलायो नाई जात हो कि छुट्टी पाई हम तोसे। नाई त बहिनी एकदम जीव कचुआई देहे बाहिन। अहो अम्मा, कौन काम रहा, इतना गोहार लगा रहू कब से? तू उतारे के रहा मोटको तोहार, आरतिया थरियवा ना ले आओ। आ देखा बहिनी बुढ़ंचा के, सीधी जबान तनका जैसे कबो जिंदगी में निकलबे नाई करत। भी बुढ़ंची बोले टेढ़े बोले, हमेशा बिक्खे पादत रहत है। और यही बुढ़ंची कुल सहूर सीखे बेकर बिटिये। वैसे बहे छिनरहटी, जहाँ जाए जौने घरे, उहू को वैसे पैठारी न लागे। बुढ़ंची का जनी कैसे लग गा दादा हमरे बुढ़वा के साथे। माँ हो, काहे रिसियान हो, काहे इतने गुस्सा में ऐसन उल्टा सीधा बोलत हो? का बात हो आखिर? जून होई गे, घड़ी में 8-9 बजत होए, हैं? बताओ ना, हमें एक कुल्ला चाय मिला, ना गोरू चौवा के दाना पानी मिला, उन्हन के चारा भूसा, बताओ। और ते घरे में एक थरिया ली ले होबे, ली ले कि ना ली ले, बताओ। अपन त हौदी भर ले होबू, संतुष्ट होई गए होबू, तो दुनिया जाए भखड़े में, खाए चाहे वैसे मर बिलाई जाए। ते अपन मड़रवा भरू है, ऐसे दुइ ठे खूंटा पे जानवरों बान्हा है, उन्हों बारे में सोचे चाहे। अरे के बूढ़ बुढ़ापा बैठे बा, ई जून होई गए, एक कुल्ला चाहो ना मिला। का जनी का अबे घर के टहल में बाझी बाटिन। अरे अम्मा, अबहीं कहाँ हम कुछ खाए पिए, अबे खाली बनउए जात रहे, बनायो नहीं बाटी। खाना पीना तो हम तैयारी करे लागेन कि चली झटपट दुनो चुल्हा बनाए ले। अम्मा, तू ही रची बैठी रहो, डाल देहो तू भैंसियन के घास भूसा पानी सानी। पियाई देहो तू, कोयरवा डाल देहो तू, दू झेउआ उठाए के तोहार हथवा लुल्ल थोड़ी न होइ जात। कना भैंसिया, तू ढेर बोलबू हमसे, हमार बूढ़ा होइ गई हो, हैं? कुतुर कुतुर हमसे देखा कैसे हुकुम बजावत हैं। हाँ? का हो रे बिट्टी, का हो? अम्मा, अब ये देख ले भौजी क हरकत। सुबेरे हम सोई रहे तो हमके गोहरावत हन, कहत हन, "उठा, चला चूल्ह पूता और जाए के बर्तन माजे।" सा जब देखा तो हमें टहली में भिड़ाए रहत हिन और ऊपर से कुछ न बनाइन न चुनाइन। काव खाई के जाए बताओ अम्मा? स्कूले जाए के हमें देर होत बा, अब ये कब बनइही और कब हम खाई के जाबे? ए बिट्टी, नाश्ता वास्ता तो बनावे जात रहे, कुल काट पीट के धरे है, चाय ओय रखे रहे, जात रहे धरे है। चला बनाई दी, 10 मिनट लगे, पी ले तब जा। ए भौजी, चाय पानी से का तो पेट भरत है, जौन मेर के बतुआवत हू? ऐसे दहिया नाई बनाए हो चाय पानी पी के। अरे दू ठे रोटी सौकेरे उठ के बनाए दे हो तू, तो खाए के टिफिनिया में ले जाए दू ठे रोटी। फिर हम का खाबे स्कूलवा में, बता तो है, भूख पियास न लागे हमके? और भौजाई हो, छोट ननद है तोहार, तनके कुछ सोचत हू हमरे बारे में? तो हमें खूब अच्छी तरह पता हो, तू मिडिल फारे जात हो, का करे जात हो। वो भौजी, काहे बुत्त मार लिहू, जवाब नाई बता तोरे लगे। खा पियब ना तो कैसे हमार दिमाग चले, कैसे हम पढ़ लिख पाऊ, पहले ई बताओ तू। मनई होत हैं सौकेरे उठ के दू ठे रोटी सब्जी बना देत हैं कि हमारे घर में केहू पढ़वैया लिखवैया बा, हमार नंदिया बा, खाए पी के टिफिन लेके स्कूले जाए। इतनी मेहनत कई पढ़ाई लिखाई करत है, हमार इंटर के परीक्षा होए वाला हो, पढ़ब ना लिखब ना तो कैसे काम चले, बता तू ही। खाए पी के अपन देहिया बनाए रहो, स्वस्थ रहो, तबे पढ़ लिख पाई। अरे रे मोटकी, काहे ना दू ठे रोटी सब्जी बनाए के दे बिटिया क हमरे? कुछ खाए पिए बा, बताओ कैसे टिफिनिया ले जाए? अरे लंच होए तो ऊ का खाए बता, तोर मांस खाए? बूढ़ा काटे लाए होते ना तो अपन मसुइये काट के बिट्टी टिफिनिया में धे देत। तो भिनौखा से उठी बरदा भैंसा के नाई लगी है, नदी बाही, ई टहल करे, ऊ टहल करे। अरे मेहरारू होई गए हैं ढिंगरी नस, चाहे तो दू ठे रोटी सब्जी अपने खातिर बनाए ले। इनका नन्हेरुआ नाई लाग बाहिन के नहीं बनाए के इनके मुँह में डाला तबे खाई ही। या लाए तैयार होई गए हैं, चाहे तो दू ठे सब्जी रोटी अपन बनाए के खाए के ताऊ से टिफिन भर के लेके चली जाए, लेकिन ये जगह चोराई करथिन, बनौतिन नहीं। हाँ, उहे तोरे सबके आँखी में हम धसी है ना, मेहरारू होई गए, मेहरारू होई गए हो। अरे मेहरारू नाई होई गए, अपनी महतारी गदेले है, अब इंटरे में बाही, समझू? तोहरे सब जनी जस बाहू ना, तोहरे यस भौजाई दुनिया की हो नाई बाही। जनी एक ओर से देख के जरत हू हमके, उड़ातू नहीं कि हाँ चला छोट मोट दुलरुआ ननद बाहे। अम्मा, हमरे पास टाइम नाई बाहे बहस करे के, हम जात ही पढ़े, नाई तो हमारे स्कूल एक देर हो जाए। हाँ बिटिया जा, वहीं अपन कहीं समोसा वमोसा दू ठे ले लू, टिफिन में रख लू, अपन लंच में खाई लू, ठीक हो बहिनी? ठीक हो अम्मा, हम जात ही। अम्मा, बिट्टी तो जात हईन पढ़े। तो का चाहत हू, हैं? का चाहत हू ना जे हमार बिटिया पढ़े लिखे ना? जैसे तोहार महतारी बाप तोहे पढ़ा लिखा नहीं, अंगूठा छाप रही गऊ, गुड़ गोबर यस, वैसे चाहत हू हम अपने बिटिया पढ़ाई लिखाई ना? गलतफहमी में रहू मत, जब तक हम जियब तब तक अपने बिटिया पढ़ाओ लिखाओ, जब तक अपने पैर पे ना खड़ी हो जाए तब तक बियाह शादी ना करब। नौकरी चाकरी पा जाए, ओकरे ससुरे ओके भेज देबे। हाँ, तो भतार काटे लोग, चाहे तू सब देख के जरा, चाहे फूटा। बिटिया जितना पढ़े लिखे उतना पढ़ाई लिखाई, हाँ। या हमार कलेक्टर बने, चाहे आईएएस पीसीएस बने, चाहे तू बनाओ, चाहे हमें घर दुआर बेचे के पड़े, चाहे जर जमीन बेचे के पड़े। तू बहिनी, अरे हम कहत रहे ना तोसे सबसे कि बुढ़ंची भतार काटी हमार बात सुने के खातिर तैयार नाय होते। कि बुढ़ंची का आंखें सरेआम सच्चाई ना दिखाए ना, तब तक हमरे बातें पे बुढ़ंची विश्वास ना करे। चलत है बहिनी, उहू के उपाय हम करीत जल्दिए। ए अम्मा, हम उ बात नाई कहत रहन। बिट्टी पढ़ावा लिखावा, हमहू चाहित बिट्टी पढ़े लिखे, नाम रोशन करे, अपने पैर पे खड़ी होए। हम कौनो बात नाई बे अम्मा, गलती तो हमसे होएन गए। कि सौकेरे उठ के रोटी सब्जी बनाए दे होई तो बिट्टी खाए ले होती, एका कवर और लेके गई होती टिफिनी में। ठीक बा अम्मा, बिहान से सौकेरे अब बनाए देवा करब, धान उन कटाई पिटाई होई गवा बा, कौनो टहलो नाई रह गवा बा। ए अम्मा, हम ई कहत हई ना, ये सैती खेते में मार हरियरा साग भ बाटे। हाँ, बथुआ, सोआ, चना ओना, देखी त मार मेहररुए खोट खोट के, टोकरी में भर भर के लेके आवत हन कि तोहसे हम का बताई। हे अम्मा, होय, तो ये हरियरका सब्जिया बजरिया में खरीदे जाबू ना, गुंडी बनाए बनाए धरे रहत हन, बड़ा महंग बेचत हन। और इन्हन बिचन हमार हरियरा साग और भात खाए के बहुत मन करत रहा। सोचत रहे कि जाई हमहू खोट लियाई और बनाए देई, घर भरन सब खाए। बहुत हमरो खाए के मन करत है अम्मा हो। अबे जो बजरिया से मंगाओ ना तो मजे के रुपया खर्च हो जाए। अम्मा, हम देखत है खेते कियारी अपने अगवारे पिछवारे मार जाम बा है, तो का जरूरत बा तोहार पैसा खर्च करवावे के? अम्मा, का कहत हऊ? जाई फलाने के खेतवा में हरियरा जाम बा, मार सोआ हुआ खोट लियाई? अरे जौन बाहेन ओ चुन्नी लाल, हाँ, कुल बोए हन चना ओना, वो सब जल्दी अउबो नाई करते हैं देखे झाँके। मार सब उहिम खोटत हन, तो हम सोचे हमहू जाए हम खोट लियाई एकाक टोकरी। कौन चुन्नी लाल रे? अरे अम्मा, जौन उ संतरवा के पेड़वा बगीचवा लगावा बाटे, का जानी केकर नमवा त हम नाई जानते, लेकिन उही आसे पास में उनकर बाहे खेतवा, महाओ के मार चना बोए हन बीघा भर। अम्मा, जाई खोट लियाई, लियाई बढ़िया धोई के साग बनाई दे। हाँ, ओमा लहसुन, कड़ौरी, मरचा उरचा डाल देबे, एकदम बढ़िया रहे भाते साथे खाए में। अम्मा हो, इन्हन बिचन तोहू झटक गई हो, एकदम दुबराई गई हो। हाँ, हरियरा साग सब्जी खाए से ना खून बढ़त है, देह में ताकत आवत है। जब कुल हरियरा साग सब्जी खाबू ना, तो खूनवो बढ़े, रची तंदुरुस्त होई जाबू। हाँ, डॉक्टरे के दवाई पैसा दे से अच्छा बा कि घरे साग सब्जी भा बहाई, अपन उहे खावा पिया जाए। कहत हू अम्मा, जाई? तो नाई कहत मोटकी, सहिए कहत। ये सैती पैसो कौड़ी बड़ी दिक्कत बाटे। और भेज देते मोटकी, जाए ले आवे एकाक छितवा, चुरे के धइ दे, सब खाए उहे। टमाटर के चटनी उटनी पिसवाई लेबे, हरियरा साग रहे, भात रहे, रोटी रहे, खाई लेबे। हाँ बहिनी, पहले हम सब उहे खात रहे, मारे का कराही चुरत रहा। जना जंगरे पौरुख ना बे के जाए खोटे खाटे। जब मोटकी कहत है तो भेज दे, जाए लियावे अपन। ठीक बा मोटकना, पहले खनवा पिनवा बनाई ला, फिर एकरे बाद जाओ खोट लियाओ। ठीक बा अम्मा। थोड़ा दिन बुढ़ंचा तोरे बिटिया के पोल खोले जाई थे। हाँ, जाते ओकरे जासूसी करे। का? ए दखिनहा, अरे कहाँ बाहू दुनो जनी बहिनी? हाँ बड़की जिज्जी, चली आवा, भीतरे चली आवा, बैठी है दुनो जनी। अरे आवा, आवा बड़की जिज्जी, आ बैठे, आवा। अरे नाई बहिनी, बैठे नाई आई है। अरे दखिनहा बहिनी, तू ही बैठी बाहू। बहिनी बढ़िया बा जौन दुनो जनी एक्के लगे बैठी हो। बहुत जरूरी काम रहा तोरे दुनो जनी से। बड़की जिज्जी, एस कौन जरूरी काम रहा? ए तनी बताओ तू। ए ललका, दखिनहा बहिनी, तोहई दुनो जने से काम रहा। बढ़िया बा कि एक्के जगह भेटाई गए हो। तोरे घरे जाए के परत अबे। ललका, दखिनहा बहिनी, अपन अपन मोबाइलिया ले ले, चला हमरे साथे। ए बड़की जिज्जी, कहाँ चली तोरे साथवा? ए बहिनी, बतावे लायक नाई बा, देखावे लायक बा। इही के नाते कहत ही मोबाइलिया ले ले, चला साथवा। के संगरिया टोकरिया ले ले जाओ। जा हमार जिज्जी, तोरे साथे तो ना जाबे। भाई करा तू बूढ़ा, हमने के बांट बांट के अलगे कर दे हिन। भाई जब तोरे साथे हमने जाबे, देख ले हजारन गारी देही। ए जाए बहिनी, उनका गारी सुने। जी हो, तू जा तोहे जहाँ जाए के हो, हमने ना जा तोहरे साथे। हाँ जीजी, बुढ़ंचा अबे जो देख ले एक साथे, के कहे भतार काटी न अपना अलगे अलगे होई गए हैं, बड़की पतोहिया हमरे साथे बा, माँ सेवा पानी करता, तू कवर बनाए के दे त खाए के, गोड़ मूड़ देह करत, कपड़ा लत्ता छांटता। हम कही कि हमने दोनों मिला के आज नहीं तोहे भड़कावत है, भरत है। जी हो, अबे तो झूठे बवाल हो जाए, रात हमने साथे मत जा, तू जा जहाँ जाए के अकेले। ना गोरा जीजी, ना बवाल हो जाए। ललका, दखिनहा बहिनी, तोहू सभी बहुत कुछ आगे ले सोच ले जा तू। अरे खाना पानी दे के आए है बुढ़ंची के, खाए पी के वही घामे चदरा ओढ़ के ओलरही। 4 घंटा बुढ़ंची अब उठे ना खटिया पर से। उठत जा, उठत जा हमरे साथे। ये के नाते हम कहत ही टोकरिया ले ले, ताकि चटकिलिया उटकिलिया देखे, ताकि हमरे बूढ़ा से कुछ कटबैठी न लगावे। हाँ, ताकि एमे ओमे लकड़ी लगाए दे। कहे कि तीनों देरान जेठान गोल बांध के का जानी कहाँ गए टोकरा ले ले। ए सोकरी ले रहबू, अलगे अलगे आगे पीछे रहबू, तो ये जाने कि जाथिन घास कोयर काटे गोरू चौआ के। इस कहत है बहिनी लोगी, चलत जा हाली हाली, केहू देखे ना पावे। फट चलत जा, कुछ देखाए बाटे तोहे सबके। ठीक है, हमारी जीजी, चला। ए जानेमन, तोहरे जुल्फ से कितना बढ़िया खुशबू आवत बा है। इतना बढ़िया खुशबू आवत है कि होते ही तोहरे जुल्फवा में हम खोई जाई। ए, तो खोए काहे न जाता? केहू मना केहे बा का कि मत खोए? जा हमरे करेजा, खोई जा। हो जुल्फ घने है शाम है क्या, ये तो बता तेरा नाम है क्या? बोलो बोलो, क्या नाम है? हम तुम्हारे हैं, तुम्हारे सनम, हम तुम्हारे हैं, तुम्हारे सनम। जानेमन मोहब्बत की है कसम की कसम, ना जुदा होंगे हम। हम तुम्हारे हैं, तुम्हारे सनम, हम तुम्हारे हैं। ए बड़की जीजी, जवन देखावे लिया रहे हो तो देखावे नाहीं किहू, खाली यहाँ खेते वहाँ खोते सागे खोटवाऊ है। सरसोइयो तो खोट रहे है, तब काहे इधरिया बगिया कोरिया आऊ है? ई कुल तो सरसोइया मार फुलान बा, एमा जाई। का हो बड़की जीजी, इतना काहे चौंक गऊ? काहे रुक गऊ बड़की जीजी? मत लागत कोनो जानवर वानवर त ना देख लीन बड़की जीजी? ए जीजी, का भा? बानर वानर त ना बैठा संतरवा के पेड़वा पे? ललका दखिनहा बहिनी, ई जिन पूछा हम का देख ले। जौन तोहरे लोग के देखावे ले आ रहे, उहे देख ले बहिनी। ना, ना, ललका दखिनहा बहिनी, बनरा के बाप। बनरा के बाप? अरे जीजी, पहचानू कैसे? बनरा के बपवा तू जान गयो कि ये बनरा के बपवा होई? जा ललका बहिनी, रहबू तू जिंदगी भर ऐसे बौरइये। बहिनी, और यहाँ आवा, अगवा आवा, आवा देखबू तब जान पइबू। देखावे खातिर हम तो ऐसे ले आए रहे। ए मोरे माई हो! धीरे बोला जा भतार काटो लो, ऐसे गोहार मचाए होबे, दोनों मिला सुन के भाग जइहीं। दोनों मिला करतूत और सच्चाई सबके सामने लिया आइबा। यह कुल देखावे के मारी तो सब एक साथे अपने लेके आए रहे। ए बड़की जीजी, अरे मोरे माई हो, ऐसन तो हम सीन अपने जिंदगी में पहली बार देखत है ददई, पहली बार। ए बड़की जीजी, अपन नंदिया हो? काना दखिनहा, ई भतार काटी अपन नंदिये हो, गुठली करेठी। कहो जीजी, बिट्टी पढ़ाई जात रहिन कि ई कुल करई जात रहिन? देखत बाटू जीजी, कपड़ा वपड़ा कुल कैसे पहिने बाइन अधनंगिन की नैया। त घरवा से ड्रेस उरेस पहिन के जात रहिन, त कैसे लहंगा चोली पहिन लीन दादा? ई त मनैया एकदम पुरायट लगे, जैसे का गदेला के बाप। एजेड लागत बा ना जीजी, ऐसा लागत जैसे लड़कियों की उमरिया बहुत ज्यादा बा है। काना दखिनहा, एकर उमर ज्यादा बढ़बे की है। अरे एकर बियाह शादी बा, मेहरारू लड़किया बाहेन। ओ ई करेठी गुठलिन भतार काटी का जनी का हुई फिदा बा है। जना एके कोनो और लड़के न मिली। करेठी का जनी का बुढ़वा पे मारत बा है। अरे का करबू बहिनी, जवानी जब बलबलात न मनई तो कुछ समझ में नाई आवत। ये समय ई मर्दासी बा है, मर्दासी। यही के नाते बहिनी कुछ होश हवास नाई रहते। देखत नाई हो दूसरे के मर्दे के छकाए के बैठी हिन, कैसे ओकरे कोराइचा चढ़ के बैठी बाहिन। शरम लिहाज कुल धोए धाए पी ले गए, एको कोने लाज शरम नाई रह गए बाबा। अरे इहो नाई लजा डेरात बा है, बाई संग के इधरिया चला आवे, बगिया कोरिया संतरा अंतरा तोड़े, केहू देख ताक ले त का होए। वहाँ के उधरे घासे कोयर करे आवे, सागे सब्जी बीने बिकोटे आवे, केहू के नजरे पड़ गया है कि कोनो कोने लाज लिहाज नाई रह गया बाटे। समझे बड़की जीजी, ये कुल देखावे खातिर हमने के यहाँ ले आए रहू दादा। करेठा भतार काटो, हमने बहुत झगड़ा लकड़ी लगाए हैं, अलगे बिलगे तक करवाए दे हैं। ये कुल करतूत और सच्चाई बूढ़ा के सामने तो लिया के रहा जाए। बल्कि देखने, निकाल मोबाइलिया अपन अपन, निकाल, रिकॉर्डिंग कर लिया जाए। हम चाहते ही नहीं है देखे कि हमार बिटिया कहाँ का करता है, उन्हें तो दिखाए पड़े सबूत ना। दिखाओ ना तब तो उनका आँख कैसे खुले। बड़ा विश्वास करके भेजे ही न पढ़े लिखे, डिप्टी कलेक्टर बनही, जज बनही। मने उनहु जाने हमार बिटिया स्कूलवा गए तो कौन गुल खिलावत है, स्कूले जात बा कि नाई जात बा, कहीं बर बगीचा में आशिक के लेके परी बाहिन। नहीं उनहु तो देखे, उनहु का आँख खुले, जौन हमने गरियावत रहथिन हमेशा रात दिन। नहीं कहा था बड़की जीजी, रिकॉर्डिंग तो करे के पड़े। ललका जीजी निकाला, निकाला अपन मोबाइलवा, रिकॉर्डिंग कर ले, अब इन्हन जो जान पाई हम सब आई ही ना, तो भाग जाए दोनों मिला, तब ना सबूत इकट्ठा कर पाओ हम सबे। तब हमार सब प्लानिंग कुल फेल हो जाए। निकाला, निकाला ललका जीजी जल्दी से। हे जीजी, हाँ, हाँ, हमरे बस का ई कुल नाई बाटे दादा, ई ला रिकॉर्डिंग तू ही कैला। हमार हथवा गोड़वा तो कुल कांपत बाटे, ई कुल करतूत देख के इनका सबे के। तू ही खड़ी बाटू, अच्छे से मशीनिया आई जाए। हाँ, हमके तो बड़ा डर लागत बाटे। ए ललकी, डेरो ना, हम है ना, दखिनहियो बाहे साथे, डेराई ना चाहे, डर के आगे जीत बाटे। जब तक हमने सबूत न देखाओ बूढ़ा के, करतूत इनकर न जानी, तब तक कैसे इनके अंते भेजे ही। तब तक ये नैहरे में बैठी रहे भतार काटी, हमने के जीव के बवाल रहे, मारे नेकुरवा कटवाए के धई दे। अबे तो खाली आशिका से मिलत मिलावत बा, न जानी का का कुल कांड कर दे। तो पता चला कोनो दिन पता चले कि पेट फुलाए के चली आवे, तब का होए? नेकुरवा तो मारे एकदम कटवाए के धई दे हमार सबे के। तो कर ललकी कर, जने उनहु तो जाने कि हमार बिटिया कौनी मेर के बाटे, का गुल खियावत बाटे। से बनाई के लियाओ, लियाओ, हम रिकॉर्डिंग करी। हाँ, हाँ, बड़की जीजी, ला, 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 तू आगे खड़ी हो, कर लूँ। भगवान ने हमें भेजा था इस दुनिया को देखने के लिए, लेकिन मैं सिर्फ तुम्हें देखना चाहती हूँ, बाबू। घबरा ना करेठो गुठलो भतार काटो, तोहार बाबू कुल निकल जाही, घरवा चला तो पहले। मैं आई के ये बुढ़वा भतारे से चिपकी बाहू पढ़ाई के बहाना। घबरा ना, रोमांस कैला, खूब तोहार निकालब चर्बी हुई घरे, बुढ़ंचा के दिखाओ सबूत तब। ए जीजी, हम तो भगवान से ये प्रार्थना करबै कि ननद दे तो गत के दे, नहीं तो देबे न करे। हमरे साथ दुश्मनो कैसे ननद न दे बहिनी, जौने मेर के छहर बाद बाटिन। दादा रे दादा, देख के हमरे शरम और घिन लागत बाटे। बहिनी, तोहरे शरम घिन लागत ना, जेकरे जवानी बलबलान रहे, तोके कुछ न सूझे। हाँ। चल रे ललकी दखिनहा, इतना सबूत बहुत इकट्ठा होइ गया। कइ ले दे रोमांस, जब वही घरे तब इनका कचूमर निकले। चल। हाँ बड़की जीजी, चला, हमसे तो कुल देखा नाहीं जात बा दादा, हमार तो हाथ गोड़ कांपत बा है। ए देखा, तोहरो हथवा कांपत बा, मोबाइल पकड़े हो। चला, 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 ई कुल मत देखा बहिनी। हाँ ललका जीजी, बड़की जीजी, चला, ई कुल देखा पाप होत है, पाप। नहीं घरे आवे दे, बूढ़ा सबूत दिखाई दे, तब इनके साथे जौन कार्रवाई करे को तब किया जाए। ए भैया, बहिनी, बाबू, दीदी लोग, अगर आप लोग के हमारा वीडियो अच्छा लगा हो तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिए। अगर आप हमारे चैनल पे नए हैं तो हमारे चैनल को सब्सक्राइब करिएगा, बनवारी काका टीवी। मिलूंगी एक नए वीडियो के साथ, तब तक टाटा, बाय बाय, सी you.